दखिनहा, दायु कै लीला। केतना दिन से सलोनिया के पापा से कहत रहन कि गेहुआ जाओ सिंचवाई लियो, सिंचवाई लियो, सरसोइया जाओ सिंचवाई लियो। और देखो, भगवान हमार सुन लेहेन, वह सुनते नाहीं रहे, भगवानवा सुन लेहिस। पूरा मारिस बरस के एकदम पानी पानी होइ गए और सिंचवाए उचवाए के अब जरूरते नाहीं पड़ी। और केतना दिन से बड़की जिज्जी कहत रही कि हमहू के सिंचवावे के, हमहू सिंचवावे के। अरे उनके बड़ा बिगहा खेत है बहिनी, बड़ा पैसा लागत। तब अब का ललका जिज्जी, बड़की जिज्जी के तो जानो कुल बची गए पैसा कौड़ी। हाँ दखिनहा, सहिए कहत हो तू, वोनहीं का। अरे पूरे गौवा वालन के पैसा कौड़ी बची गए। दायु के लीला बहुत अपरंपार है। ई काव देखी था ललका जिज्जी? काव देखत हो दखिनहा? ई का, ई ता बड़की जिज्जी कहूँ जात ही। अरे हमार बड़की जिज्जी, कहाँ जात ही? अरे हमार बहिनी लोग, हम जाइत है घरा जोहरवा छोड़ के। अब हमार दर्शन नाई पइबू, हमार ललका बहिनी, दखिनहा बहिनी। अब हम नाई लौट के आइब, जाइत है हम। ऊ काहे हमारी जिज्जी? अरे काहे जात हो हमरे सबका छोड़ के? अरे हमारी जिज्जी, हमरे सबके छोड़ के ना जाओ, हम नाई जी पाइब तोहरे बिना। अरे हमार बहिनी लोग, ना रो, ना रो, तोहरे सबका रोवत नाई देख सकित है हम। ई नाते बिना मिले जात रहन हम। हमरे ऊपर बहुत जुर्म हुअत है बहिनी लोग, बहुत जुर्म हुअत है, हम नाई सह पाइब, ई नाते जाइत है। कौन जुर्म बड़की जिज्जी, कौन जुर्म? अरे बहिनी, तू नाई जाना थियो, जौन बा एक मिला दहिजरा क पूत बनवरिया, अरे उ अखबिगनी के राख लिहिस, राख लिहिस बहिनी, ई नाते घर दुआर छोड़ी था। या हमारी जिज्जी, अखबिगनी के हुआ? अरे बहिनी, उहे जौन विदेशवा से पतोहिया लइके आए रहन भतार काटी के, वही के राखे है दहिजरा क पुतावा। अब तो हम जानन, तब्बे तो सोची, जो हम चार बात बोल देते रहन ना हमार बहिनी, तो एकदम जरका अंगार होइ जात रहा कुकुरा। नाई, नाई, हमारी जिज्जी, ई बात तो सच नाई बाटे, ई नाई हम मान सकी था। बड़े जनू ई मेर के तो नाई है हमारी जिज्जी, जरूर तुहे गलतफहमी होइ गवा है, ई नाते तू घर दुआर छोड़त हियो। या जिज्जी, गुस्सा में कौनो फैसला अच्छा नाई हुअत जिज्जी, नाई हुअत। पहले ओकर ताह तक जाओ जिज्जी, तब कुछ सोच विचार करियो। पहले पता करो, जर पता करो जिज्जी, जर। या हमार बहिनी, अरे जर पर कुल पता करन, जान गयन एकदम, हम पूरा तह तक गयन बहिनी, लेकिन कौनो फायदा नाई है। बतिया तो इहे सही है, जौन हम कही थे तौने सही बाटे। मने तू दोहर दौरा थो जब्बे हुआ था तब्बे पतो है का, आय? तो कौनो बतिया जो बोल दी था, ऊपर से हमरे ऊपर चटी जात है दहिजरा क पुतावा कि तही नाई नीक है रे पतोहिया, त नीके, तही नाई नीक है, तोरे में कमी है, ई है, ऊ है। अरे दुनिया क बात सुनावला हम्मे, अब का देखला तो मुसक्की मारला मुसक्की। अरे बुढ़वा दहिजरा क पुतावा भीतरे भीतरे सिखावला कि अरे इतना दिन हम कैसे मोटकी के सथवा काटेन, हमरे यस रहा कि उनका बसर होई गए, नाई तो उनका बसर नाई हुअत हमरे साथे। बताओ, ऐसे हुअत है मर्द, हैं? उन्हें हमरे ओर से बोले चाही, तो पतोह के ओर से बोलत है, तो बहिनी काउ समझी? तोहरे दोनों जनी बताओ, काउ समझी हम? यह तो समझब कि जरूर दोनों जने के बीच में चक्कर चलत बाटे, वही नाते हम सोच लिहन और चल दिहन, घर छोड़े दिहन, और का? या हमार जिज्जी, बड़े जने के ऐसन तो नाई करे के चाही। अरे हमरहू रहिन सास ससुर, अरे दादा, तनी जब बोल दी हम ना, तब बुढ़वा हमरे ऊपर चढ़ बैठा है। कहे तोहार हिम्मत कैसे बा हमरे बुढ़िया क ऐसन बोले के? बहिनी, बड़ा दोहर दौड़त रहा। और आजकल के देखो बुढ़वन के, पतोहियन के ओर से दोहर दौड़त है। बताओ, आपन मेहरारू नाई चीन्हत हिन। जाओ दादा, ऐसा तो नाई करे चाही बड़े जनों के। नाई बहिनी, तो जाए अपन घर दुआर लइके रहे। अब तो हम घर छोड़ दिहन। अब हम फलानी दोबारा घरे नाई जइहैं, एक बात जान लियो दखिनहा। या जिज्जी, त तू निकरी हू घरा से, तो तू का जाना तू बड़े जने तुहे नाई हेरिहैं, हैं? हेर लिहैं, तुहे ढूंढ लिहैं, आ कैसो तुहे लइके जइहैं। एक बाजी जानत हिउ ना, याद रहा ना, जब सड़िया आए रहा त झोटवा हीचत लइके गए रहिन घरा, भुलाई गई हमारी जिज्जी। तब जानत हिउ का करबे ललिका, हमहू कम होशियार नाई है। कहूँ देखब गन्ना अन्ना के खेत, बस वहीं में कूदी जाब और लुकाए जाब। दिन भर लुकान रहब, रात भर लुकान रहब। हे अरे बुढ़ऊ दहिजरा क पूत, देखी त कैसे मिलित है हम। और ओकरे बाद में सुबेरवे निकरब। करब, अब पकड़ लेब गाड़ी और चली जाब अपने नैहरे। पर हे हमारे जीजी, गन्नवा खेतवन जो लुकाए जाबू ना, तमहे बहुत बड़ा बड़ा सियार रहाली, कु कहाली ना, हुक्का हुआ, हुआ, हुआ। तब हमारे जीजी का करबू? हाँ जीजी, आ सुनाई पड़ा है ना, तीन चार सियार बौरानहिन है सो, मनई हगत मूतत का अपार होइगा है। यही नाते तो सरकार जानत ना ही घरे घरे लैट्रिन बनवाई दिहिसी। त हमारे जीजी गन्नवा खेतवा में कैसा तू लुकाबू दादा? त बहिनी का करब, नाई कूदब और का, नाई कूदब गन्ना खेत में, इतना डर लागी हमरे वैसे सियार से। तो एक काम करब, कहूँ देखब वहीं कहूँ स्कूल स्कूल होई तो वहीं पीछे उछे लुकान रहब अपन, और का कही बहिनी। अरे हमारे जीजी, वहाँ तू जायू ना, स्कूलवा के पिछवा दादा, वहाँ तो ढेर सारा करैला फरा रहा। या हमारे जीजी, वहाँ तो गए रही एक बाजी पुरबहा, तो कहत रही कि खूब पुराइट पुराइट सांप रहा, ऐसे कहा है, फों, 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 फों। अरे हमार बहिनी, भागत रास्ता नाई पाइन पुरबहा, ई मेर भगाई भागिन। या हमारे जीजी, स्कूले पीछे उछे ना लुकाई जीजी, जान प्यारी हुई तो ई सड़की बैठी रही कहूँ। या हमारे जीजी, अठू बौरही बात मान लियो जीजी, चुपाई मार के घरे लौट जाओ। तुहें अड़की सड़की बैठक कौनो जरूरी नाई है जीजी, जाओ घरे। हाँ जीजी, ललका जीजी बहुत सही बात कहा थी, लाठी मारे पानी नाई फाटत है जीजी। जाओ, जे जैसन करी तेका वैसे पाई। जाओ जीजी, लौट जाओ घरे, जाओ। नहीं बहिनी, अब हम नाई लौट सकित है। हम जाए तो कहूँ बह बिलाई जाब, लेकिन लौट के नाई जाब बहिनी। जाए दियो, हमार मौत आई आवे दियो, मरी जाब, मर जाए दियो कहूँ हम, लेकिन हम नाई लौट सकित बाटे बनवरिया के पास। ऊ दहिजरा के पूत अब हमरे आँखी में खरकाए लाग बाटे। बहुत कचुआए रहा, बहुत कचुआए रहा। ऐसे नाई छोड़ दिहन घर दुआर बहिनी, दिला पे पत्थर धई के चली था, ई नाते छोड़े हन। पर जीजी, पथरा तो कहूँ नाई देखात बाटे। ओहो ललका, कहावत कही थे कि दिल पे पत्थर लइके चली था, तो तू तो सही है बूझ गई। अच्छा जीजी। अरे बहिनी, झिनकनवा के पप्पा कहत है कि जा मोटका जाओ घर छोड़ के, तो तोहरे सब कहत ही कि उ हम्मे हेरे आई है। अरे उ हम्मे हेरे वरे ना आई है, उनका तो और बाहर आई गए। कहे रही कि लौट के ना आयु घरे, तब हम कहाँ जाई बहिनी? घरहू नाई जाए सकी था, और कहाँ जाई? हमार तो किस्मतिया खराब होई गए। अरे लागत है बहिनी कौनो कराए खवाई दिहिस। अरे कौनो नाई, उ आँख बिगनी खवाई दिहिस कराए के। बुढ़वा कब्जुआई लिहिस, अपने हुअर कई लिहिस बहिनी। अरे हमारी मैया हो, आहा। हे जीजी, एक बात जान लियो तू, आहा आहा करे जरूरत नाई बाटे, अपने हक के लिए लड़ो जीजी। या बड़की जीजी, हम तोहरे साथ हई, हम तुहे गांव से भागे नाई दियब, नाई कहूँ जाए दियब जीजी, लड़ो अपने खत्ती। हाँ हमारी जीजी, सही बात बा एकदम। जाओ घरे। अरे उन्हन के बाहर आए गए हुई, राज लौटी आए हुई जीजी, तारे पतोहिया का चाहत रही हुई कि अरे बुढ़वा भगाए दिए बुढ़िया का। जाओ हमारी जीजी चुपाई मार का, और वही सीना भौरी लगाओ बड़कने जनू के। और कहूँ तुहे जाए के जरूरत नाई बाटे, मने बियाह करे रही हो, ऐसा नाई आए रही हो। जाओ जीजी, तार पूरा हक बाटे, उनके भगाए तू भाग जाबू, मने तू बौरान है का? हाँ जीजी, ऐसे ना अपन राजपाट छोड़ दिहु। मने तहार रुतबा है यह गौवा में, तोहरे ऊपर सब थू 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 करी हैं कि देखो बुढ़वा भगाए दिस तो चुपाई मार के भाग गई, वो नहीं कमियावा हुई। अरे बहुत मनई बहुत मेर का बात बनई है। जाओ और हक से रहो पूरा, खाओ पियो। वैसे जीजी हमारी जुराए गई हैं। कौन मेर का मनई मिल जाथिन जिंदगिया में, एक एक मनई पड़ा हिन अजीबो गरीब मॉडल का। जाओ जीजी, जाओ घरे। हाँ बहिनी ललका, हाँ बहिनी दखिनहा, दोनों जनी तो हमार आँख खोल दिहु। सहिए कहत हु, मने हम इतना दिन से मर मर के बनाएन पाई पाई, आ इन्हन कत्ती छोड़ के चली जाई, बताओ। और तनिके भर लइके कुल जातो रहन, देखत हु, सिर्फ ज्यादा नाई, खाए पिए वाला सामान भरे रहन, और कपड़ा लत्ता भरे रहन, और जौरवा पतवा तो भरे भुलाई गएन बहिनी, नाई जाब, कुछ नाई लइके जाब और न कुछ छोड़ के जाब। हमार घर दुआर हुए, हम एकदम शान से रहब। जेकर भतार काटिन के जरे ते भागे हमरे घर से, लेकिन हम नाई भागब। हाँ जीजी, अब ये मन के बात बोलियो। ठीक है बहिनी, तब चलै दियो, बड़ा भूख लाग बाटे। चली पहिले दुइ तीन थरिया फरे ली ढेरावा में, बहुत भूख लाग है, फिर उन्हन से निपटित है हम। चलित है घरे। ठीक है हमारी जीजी, जाओ। दोस्तों, वीडियो पसंद आया हो तो प्लीज कमेंट बॉक्स में जरूर बताइएगा, और हाँ, नए हो तो सब्सक्राइब और शेयर करना बिल्कुल मत भूलिएगा। Thank you.